तू जल्दी में निकरे के प्लानिंग करा, नहीं कहूँ बाबू भैया आइ गए हमरे, तो जान ला हमरे को मूड़े के बार रही ना जे। लेकिन कुछ भी हो यार, तू आज बहुत जमाए उमाए के आए हा। अब बता का हमका जो ते साखो चार पटावत रहा, दूनो जने उल्ले गुल्लो करत रहा। जब तोहार बाप आए तब एका पोल खुला। कर रहा क्या प्यार मोहब्बत? ई प्यार मोहब्बत होत है बाबू? अब अरे प्यार मोहब्बत होत है तो तू का करबे? दूनो जने हमका लीप देवैया हा भैया। हवा करबे? अरे यार, कहाँ, हाँ, हम सबके बतावा, हमार सोने से बिटिया, कौनो किरिया के, हाँ, ऐसे कैसे बियाह हो जाई यार? चल बेटवा विकास। हाँ बाबू, मिला? ई छोटकुआ, छोटकुआ कहाँ बवा? हम तो ओकी हेरे चला आवत है। कि पूरा हेरे हम, मिला नहीं। हाँ। आज अगर मिल लिहे तो उनके समझ ला खैर नहीं है। अरे यार, हमार दिमाग खराब होइ जा है यार, बतावा, ओकी से एक घामे में हेरे हेरे चला आवत है। चला जल्दी तो। चला। ओका बताई कहाँ लइ जाता पैसा। का बताई यार, बबुओ पैसा पुइसी पेल पाल के लेके चला यार, इतनी महंगी मोबाइल लेहे यार, जान गए तो जान ला फिर का हाल होई। अबे हो ना भाई, कस हो? कब से वेट करते ही, अब नहीं आवत गया है। मोबाइल लेके आ गया का? अरे मोबाइलिया ले हना, 3.5 हाथ का लेहे ही। अच्छा। पसंद यह है कि नहीं? अच्छी है। 55,000 को मिली है। अच्छा, कहाँ पैसो पाया है तुमने? अरे गांठे है, कहाँ पाए, कहाँ का, हम कहाँ पउबे, हम रखे रहे थोड़ी ना। कहाँ गांठा? अरे बेका का कल कुल जनबू तू, तोहका देहे बस। बताए तो केहू से बताउब ना। तोहका सही बताई, मोए भैया बाबू देत रहन पैसा, आ यार मैं सझवा के जात रहे, तो देखे हम ताक तो भैया के बाबू देहन पैसा लगावे के बैंकी में मैं जान। और भैया समझ नहीं पाएस, और पैसा मतलब नहीं लगाएस। इतवार संडे रहन, लगाए पाएन नहीं। और का काम करे, हमहू दाँव पेच लखे यार, आ सटकाए चल देहे। मतलब पेल दिया पैसा? आ का करी यार, और कहाँ से हमरे पास आवत? कौन कमाई बा? हमसे प्यार करता कि मतलब बाबू पैसे पेल दिया हमको मोबाइल लावे बदे। अरे यार, तू एकदम कहू तोसी प्यार की बातें ही छोड़ दे, ऐसे चीज पे के प्यार न करी, हाँ? सही कहा रहा है। तब तू कहू, हम कहे, "अब यार, कैसे दिमाग लगाई, का काम करे?" हम कहे, "यार, इतना पैसा तो भारी रकम आई ना पाई भाई।" तो ऐसी बढ़िया हम कहे, दाँव पेंच लखे, हम कहे, सीधा ढकेला पैसा है, मुड़ चली। अरे, हमार बनैली। हाँ, तो हमार तितली, समझ ले, तोहरे खातिर इतना सब कुछ करे ही, और अब हमरो कुछ होई चाहिए, ठीक है? का होई, बतावा तू? आ, का ना होई, जौन होई चाहिए, उहे होई। अब सब कुछ होई है, तोहका मोबाइल खरीद देहे, सब कुछ खरीद देहे, अब तो कुछ लेके नहीं बा। दूसरे के देहे मोबाइल जो तू ताना मारता हमका? ताना यार, फिर यार अपने से कहा जात, गैर से कहा जात का? तो बोला जल्दी का? जानता है, पहले मर्द केहू जान न पाई, आ जान गए तो देखा चाहिए है, ठीक है? केहू जानी तो फिर दुनो जने समझ लेवा जाई, ठीक है? और जल्दी में निकरे के प्लानिंग करा, नहीं कहूँ बाबू भैया आइ गए हमरे, तो जान ला हमरे को मूड़े के बार रही न जाई, आ खिसियान खोबे होई है। देखा, मोबाइल हमका मिल गई है, हम बहुत खुशी यही, और आज देर तक बतियाब तोसे, जानता है? और यो बात ये है। कहाँ तू इतना जल्दी भगा? अरे हमारी यार जान ला वाइब्रेशन चालू होइ गया है, कहूँ बाबू आइ गए। अब हमरे डर तो बहुत तेज लगे, लेकिन हमार रुकऊ बहुत मन कहत है, लेकिन करी क्या? अरे कुछ ना यार, बैठा बतियाओ तेरे, तब जाया आराम से। चल ठीक है, जब तक कहत है चल बैठा जाए, जौन होई देखा चाहिए। अब वहीं बैठा जाए, बैठ। जौने झील झंखारी में लिया के बैठा था कि अरे तो ई सब काम झीलिन झंखारी में होत है, समझ में आए कि नहीं? कौन काम? अरे यह सब मान ले, आप जानते ही है, अगर केहू जान जनाई जाई, एक तो बाबू समाज पहले से दिमाग डिस्टर्ब बा। जानती है? अब मान ला सब कुछ होइन हुआ ये यार, अब मोबाइल मान ला मोबाइल सोबाइल अपने सब पास होइन गए। अब शादी उदी के बारे में का कहती है, कैसे? देखा, शादी तो हम तोसी करे, लेकिन पता ना हमरे बाबू मनही कि ना मनही। ऐसे बात जिन करा यार, नहीं अगर शादी ना होई तो जान ला हम एकदम अब बाबू की मर्जी होई चाहिए ना, अपने मर्जी से थोड़ी ना काम कर सके थे यार कुछ। यार कैसे भी करा, कुछ भी करा, लेकिन हमका तोहका चाही तो चाही। बाबू कैसे मनावा? यार बाबू जाने, अब ओमे हम का कर सकी थी। अब बाबू जहाँ कहीं होई शादी ब्याह होए कि अपने मन से करी हम। तोहरो बात ठीक ही है, और हमरो बात ठीक ही है कि मतलब हम तोहरे बिना रह न पाऊ। अगर तू हमका न मिलबू तो जान ले फिर का हुई, उ हम ही न जानी थी। अरे ऐसे कुछ काम जिन करा, जानता है, जहाँ जेकर नसीब रहत वहीं शादी ब्याह होत है। यार हम सोचते हम बहुत टेंशन में हुई जाए यार, ऐसा कुछ नहीं। पहले हमार बात सुना, बाबू जैसी अगर जमत उमत होई केहू से हमका बतावा, हम अपने यार दोस्त से संपर्क भिड़ाऊ, लेकिन शादी होइ के चाहिए तो होइ के चाहिए, ठीक है? यार, तो कैसे समझाई हम, हमरे खुद समझ नहीं आवत है। देखा, ई बात है कि तू कुछ करते धरते ना है, बाबू माने तो मान जाते, लेकिन तू कुछ काम नहीं करते। यार, यहाँ वहाँ घूमे के ये सब करते, और का लखरई वाला काम। यार, ई बात तो सही कहे। हमारे पहले से नान्हेन से आदत ये पेले पाले वाला काम पड़ी है। ये हम और हम कहूँ, एहकिर काम ओहकिर कइला, ओहकिर काम एहकिर कइला, ये सब काम कुल हमका वही लाग। केका पेले पाले वाला? अरे, तो पैसी पैसा कहूँ एहमुर ओहुर पाई जाए, ओकर गांठ दे। वैसे बोले चाहिए ना तो हाँ, का? केहू पाई जाए पैसा। अरे, तो हम इतना पढ़े लिखे होई तो का बाती रहे, हमार गचरे पचरे करे के मनई गया था। केहू पाई जाई, बस ताक तूक तो काम आपे गांठ के चल दी। चला देखा, बहुत बातचीत हुई है, अब चला नहीं तोरे घरे से आ जाही वही सब। टाइमो काफी हुई गई है, लेकिन कुछ भी हो यार, तू आज बहुत जमाए उमाए के आए है। अरे, अब बातचीत बंद करा, चला घरे, नहीं तोहरे घरे से केहू आ जाए, हमरे घरे से फिर। अरे, वही है तो वही है, जौन होई देखा चाहिए है। का देखा चाहिए है? पकड़ एका, पकड़, पकड़। कसो भैया? कबे दिलीपवा, ये हाँ बाबू। बताओ, ई कैसी बतलात हा पहले? अरे कहाँ के आई? अरे बाबू, केहू को ना, मतलब कहूँ को नहीं, ऐसे संगवा में पढ़ी थोड़ी थी। सारा पैसा का हो गया, ऐसे पूछा, पैसा का हो गया? हमार अमाई कमाई जितनी है, पैसा का हो गया? यही पाछे लुटावत हा का? नहीं बाबू। तो? पैसा हम का जानी कौन पैसा? हमका विश्वास नहीं है। 60,000 जो पैसा रखे रहे, 60,000 रुपया ही रखे रहन। का हो गया? 60 है भैया? का हो गया? 60,000? हाँ। कहाँ रखे रहे हा? वही बैग में रखे रहे, इहे करे अलावा हम बाबू पैसा वैसा नहीं जानी, ते नहीं भैया जाना है, हम पैसा नहीं देखे। हमका विश्वास नहीं आए, ये हमार जिम्मेदार बंटवा आता है, लेकिन तू ससुर के नाती जब एका हम देख लीन, ये का करबे घरे के, कहाँ के आटा ही बनाई ली? अरे बाबू, आटिन, ऐसेन। आय? कहाँ के लड़की आई? कहाँ के लड़की? जानता भैया, हाँ। तू स्कूलवा में वही पढ़त रहे तो ऐसे तय तू। अबे तोका स्कूल छोड़े 5 साल हो गया, बताओ। हाँ भैया, होई त गा। बताओ। अरे लेकिन अब 5 साल पहिले मान ले, जैसन बोलत बतलात रहे थोड़ बहुत, हाँ, तो मिल गए, वैसे बोले ही लगे। अरे कहाँ मिल गए? तोका रास्ता मिल गए कि कहाँ मिल गए? सारा पैसा एक ऊपर उड़ावत है, हमका विश्वास है। झूठ बोलता है। ऊपर उड़ाई सारा पैसा। तो बताओ, तो घर कहाँ आ गए? हम का बताई? छोड़ा, हमका जाए दे। जाए ना देब केहू का। तो भैया तो चोरी चोरी जौन हमरे बेटवा से का बतलात यहाँ, समझ ला कि हमार सारी कमाई। सारा पैसा ही ऊपर तोहार बेटवा हमसे बतियत, हम इतना गिरी नाही जो उनसे बतिया समझे नहीं। अरे हमरे आँखिन बिलंडी नाही चापे है, हमहू देखत है, दोनों जने बतलात हा। अब एक जने के एका कसूर नाही है। आँखी खोला, चश्मा लगवा तो तोका दिखाए। अरे अखियत खोलाए लेबे, लेकिन अबही जौन हम देखत है तो एक मारा कहत है, हम जाए ना देब, हमहू तोरे बाप के बोलवाओ। अरे रह जा बाबू, रह जा। अपन गाँव नाव सब बताओ। तोहरे बाप के बोलवाओ हम, तोहरे बाप के बोलवाओ तो हम एका बताई थी। पहले पैसा पूछा। बतावा ले। पैसा तोहरे चक्कर में जो अटे हमार बेटवा सारी रुपया का बर्बाद कर देता है। भैया हो, हाँ। जानता है, हमरे बहुत पियास लगी है यार। पियास लागी है, सारा पैसा लग जाए के घरे जाए दे। जब तक तोहरे बाबू के बोलवाए ना दे, तब तक हम छोड़ब ना। का है भैया, का हो? कबे त हमरे बिटिया के हियाँ घुमावे, हियाँ तक घुमावे आया है। का भैया, ई तोहरे बिटिया है? हमरे बिटिया है। अरे यार भैया, अबहीं हमहू आवत है यार। इन्हां दुनो ई दे फुसुर फुसुर बतलात है, पता नहीं काहे कब से। का सुना है तू जौन बतिया? अभी तोहार बिटिया सबेरे से स्कूल गई रही। सबेरे से स्कूल गए तो हियाँ का करती है? पहले बताओ। अब पूछा ऐसी कहाँ गई रही? कहाँ गए रहे थे? कॉलेज गई रहे हैं। धूप लग रहा है, बैठ गए और का करी? पहले ही बताओ, लड़का सब कई बजे है, 3-4 घंटा स्कूल बंद भय बा, तू अबे यहीं यहाँ परी। बतावा, तोहरे घरे वाले हेरत हैं। बताओ बे, तै मतलब हमरे बिटिया के घुमावत है यहाँ? ई सारे मार, बाबू, मार दू केटा, ठीक है। हम कहाँ घुमावत ही? चाचा, हमरे भाई तो पहुँचते मान धर के पेल दे है। हाँ। बिटिया के अपने काहे नहीं मारे, वो तो गलती है। वो तो पूछत ही ना, वो तो डटियावत तो है ही मरे का। पहुँचा। लो राम जाने, मार के बताओ, वाला पैसा खर्चा हो जाए भाई। एक पढ़ाई पैसा खर्चा 60,000 रुपया, 60,000 रुपया घरे से लेके आए हैं। नहीं, पाछे ई जो होते बर्बाद है ये। अरे नहीं, पाछे यार, बर्बाद है भैया। कुछ नहीं भैया, ये पैसा 10-12,000 रुपया लगाए, 10-12,000 रुपया कापी किताब सब खरीदे है कि मतलब जा बिटिया कायदे से पढ़े हो। अरे तू तो 10-12,000 रुपया लगाया, हम तो 60,000 रुपया का आलू बेचे रहे। ई ससुरवा जो होते उनका पढ़ाई ई पाछे हमारा सब नहीं तो रुपया गंवा देता है। कहा बाबू, अलुइया बेचे रहा था। अरे तो धारे तो तू अब का बताई, सारा पैसा मारा लियाए के हमार तो एकदम मिट्टी पलीत कर दिया। काटब तो काट कुल्हाड़ी। बाहर हरामजादो, ई हिम्मत मजाल, मजाल है। ई अच्छा बता, मोबाइल कहाँ पाए? मोबाइल कहाँ पाए ते? अरे कहाँ पाए मोबाइल ते? ई नहीं मोबाइलिया भैया, ई नहीं मोबाइलिया। तुम्हारा कबे? पहले ही बताओ कहाँ पाए? पहले का बताओ, कहाँ पाए? गिरी पिरी पाए हुइहैं, हम का जानी यार भैया। नहीं, मोबाइल भैया, तू खरीद के देहे या बिटिया का अपने? मैं मोबाइल नहीं देहे रहे। कहाँ पाए मोबाइल? कहाँ पाए? कहाँ पाए ने मोबाइल? कहाँ पाए थे मोबाइल? पहले ही बताओ, मोबाइल कहाँ पाए थे? के देहे तोका? भैया, हमरे बहुत पियास लग गई है। रुका रहा। हाँ? ये नहीं दे मोबाइल। क्या पोल खुल गया ना? देखा था बाबू। अब तक हमका जो ते साखोचार पटावत रहा, दूनो जने उल्ले गुल्लू करत रहा। जब तोहार बाप आए तब एका पोल खुला। कर रहा क्या प्यार मोहब्बत? ई प्यार मोहब्बत होत है बाबू? अरे प्यार मोहब्बत होत है तो तू का करबे? दूनो जने हमका लीप देवइया भैया। हाँ, तोरे प्यार मोहब्बत में का करी, गर्दन कटवा दिया अपन हम। ऐसे पहले गाँव दे ना कटाए, बियाह कराए दिया दोनों का। बियाहवा करबे? अरे यार, कहाँ, हाँ, हम सबके बतावा, हमार सोने से बिटिया, कौनो किरिया के, हाँ, ऐसे कैसे बियाह हो जाई यार? एके मतलब मनबे नहीं था, सब घरे अरे यार, भैया, पैसा उठा दे, अब बियाह हो भैया, हम का करियो, हम का करियो? ये दारू शराब पिया लड़का, मतलब, दिन लोग खाई करे, ये चोरी करे। महाराज, तू ऐसे ना बोला यार, खाए बिना मरत नहीं है, ऐसो आराम से है यार, 10 बीघा खेत है। अरे तो कहाँ लड़का घर दुआर सब यार, डबल तल्ला बनवाए है यार। तो कहाँ लड़का? बियाह ना कर। नहीं यार, हाँ? पहले सोचा, नहीं, नहीं, रुक जा बेटवा, रुक जा, तो गरम खून आ, रुक जा। अरे हम बतलात है ना, बाप है ना यार, तू ऐसे बोलत है यार, भैया यार, मालूम है, 60,000 रुपया नहीं, लाख रुपया ई हमारे एमू मुँह एक, ऊ ओका खर्चा कर देता, हमका गमी गम नहीं रहा। लेकिन यही बात कि आज 60,000 रुपया गायब हुआ, तो हम सोचे ही हमार बेटवा लग जाते, एकरा जोटे करत का? ई तो अबहीं पो समझ में आए। ई तो अब खाए बिना मरत नहीं है, समझा भैया, डबल तल्ला है। लुक्खईगिरी करत है, बतावा। नहीं, दारू वारू नहीं पिए, दारू वारू। फिर जोड़ी, जोड़ी कहाँ बाटे? समझे भैया? हाँ। अगर हमार बात मनबे, तो ऊपर वाले की दया से सब कुछ हजाहत जहाँ है। ठीक है? नहीं यार, ई कब होबे के ना बाटे, समझे कि नहीं? अरे दहेज में चाहे तू जहाँ चाहे दिन जहाँ यार। का बर? का बहुत बकरी करता है? हाँ यार, देखते, देखते। एक शकल देखा था, जैसे लंगूर बानर है। अरे, ते नहीं कि कौन से अकल है? अरे, का भाई यार? पढ़ाई नहीं है कि गुलछर्रा उड़ावत पढ़ाई के नहीं तो का, ऊ कमी तो है। का? तो भैया कमी नहीं है। का कमी है? खाली अरे यार, भैया हो, कमी दुनहु जने का, एका काहे नहीं बापू समझता यार? अरे यार, तू हमका जी चुप रह ले सब जने। तू सन्ने चुप रहा, नहीं हम दुनो जने जहर खा के मर जाब यार। हम दोनों बहुत जने पसंद करी थी। अब तू सने करा ना करा, हम नहीं जानी। अगर शादी ना हो, जहर खा के मर जाब। तोहरो बिटिया उहे फैसला देत है, हमरो बेटवा उहे फैसला देता है। अब का करबे? तो बतावा फिर, अब सोचा जाए कोई उपाय कौनो अब। आवा भैया, तू तो के मुँह आवा बताई। चला, चला, आवा। चला। आवा बताई। चला। का अकेली पोरा ताटे की? अरे, तोहरे बहिन हमरे भाई के नाश करे से। हाँ, काहे से बहिन के अंदर कमी है ना, ओकर तू ना देखबे कमी। सारा गुण ये मारे बर्बाद कर दे। सही कहा था भैया, सही कहा था। सही कहा। पैसवा जब पैसा चुरा चुरा ले जाबे, अरे वही पीछे लुटा देता तू। कौनो चीज के सभ्यता ही नहीं है। समझा भैया? हाँ, बतावा। अब लड़िका हैं, अब जवानी में नादानी कइगा हैं। हाँ, हाँ। अब मान ला जहर खाए लेन, फांसी लगा लेन, नहीं भाग जाए, हमरे तोहरे बदनामी होई भैया। हाँ, इहो सही कहा था यार। समझा भैया, जमाना के देखते हुए ऐसा है। हम तू चला रिश्ता पक्का करके नहन यार लड़का बियाह कर दीन जाए। समझा, ऊपर वाले की दया से सब कुछ हमरे आए, डबल तल्ला है, खेत बारी है 10 बीघा भैया। इहो सही कहा था यार, भैया। आज के जमाना ससुर ये कहा था है। हाँ। कि मतलब अगर उनसे तइको तो ना हो, कहूँ जहर खा लेने, फांसी लगा ले, कुछ कह के मर जाइए। अब देखा तो वहाँ भैया सामने में तो एका कहे लड़कन। अब सही कहा था यार, हाँ। ना चला मतलब जो है, शादी हमार तोहार तय हो जाए। चला ठीक है, हमार तोहार रिश्ता पक्का। रिश्ता पक्का हो जाए। चला ठीक है। हाँ, चला। चला भैया। आओ, चल। समझा समझा ले, ठीक है, स्कूल भेजा था तो स्कूले भेजा करा, ये सब का अच्छा नहीं लागत, ये सब अरे क्यों? यार, हम घर रहे, बाबू रहे तो हम बाहर रही थी, समझे? ए, अच्छा। ए बेटवा, ए बेटवा, ए शांत रहा पहले, शांत रहा। चुप रहा पहले। पहले शांत रहा। कहा थे बेटवा? हाँ। आज के जमाना बहुत खराब है। अब दोनों जने समझ गया है, मतलब देखा, कहा थे जब मर जाए, वो कहा था, वो मर जाए जहर खाए के। आज के जमाना कलयुग लाग है, ससुर का बहुत जहर फांसी लगा के मर जाए। और इन्हन के बियाह चला कई गई फुर्सत मिले। अरे बेटवा, बदनामी से अच्छा है मर जा, मन है जात। अरे बेटवा, समझा करा यार बेटवा। कोनो बात, अब मतलब हम दुए ये विचार अब मान ला जवानी के शरीर में नादानी कई जहाँ लड़का, ठीक है, तब बदनामी से अच्छा है कि दुनहो के यार एका रिश्ता एका जोड़ लेता है। शादी कई दिन जाए, खत्म हो ससुर लफड़ा। तोरो बदनामी बची रहा है, हमरो बदनामी बची रहा है। बाबू जैसे तू समझा वैसे करा। नहीं, ये हम कहा थे, चला झगड़ा लड़ाई जी करे, ठीक है बेटवा। जानता है? चला ठीक है। चला, ठीक है ना रिश्ता? चला जाए। ठीक है, ठीक। चला ठीक है। चला, आओ, चला भैया। चला घरे। उन लोग लिया ला, चला। चला भैया, चला। चला, तू जो चाहत रहा तो हाय हम पूरा कई देबै। भैया हो, बाबू बहुत अच्छा काम कई रहे हैं। बहुत अच्छा। चला।